अरे अमन भैया, ओ अमन भैया, बहुत जरूरी हमका काम परि गा है, तनिक 5000 रुपया हमका उधार लाओ, बहुत जरूरी काम है, हम तुमका तुरंत वापस कइ देबे, लाओ। यार अजीज भाई, कहा तो अच्छा नहीं लाग रहा, लेकिन जो है पैसा वैसा ना मांगा करो भैया हमसे, बहुत दिक्कतें चल रही हैं इतनी टाइम। अइस ना कहो भैया, बहुत जरूरी काम हमका आइ गा है, बस तुम दइ दो पैसा, हम तुमका तुरंतै वापस कइ देबे यार, दइ दो पैसा भैया। अजीज भाई देखो, समझो यार, जान मांग लो वो दे देब, लेकिन पैसा वैसा उधार ना मांगो यार। अरे भाई ने बहुत हालत खराब चल रही है इतनी टाइम। अरे भैया, हमका बहुत जरूरी काम है, काम जे हमार बिगर अगर पैसा तुम नहीं दिया हो, बस 5000 भैया रुपया हमका दे दो, तुरंत हम तुमका वापस कइ देबे। तुम 5000 की बात करत हो, सही बात है। हाँ। अत्ती टाइम हमरी जेब में यहाँ 500 रुपया ही दे परे हैं, 500 रुपया। हाँ, अरे भैया, 500 हमका दे दो और तो दे दो हमका 500, काम होइ जी हमार। अबही तो तुम यार 5000 मांग रहे रहो, अब 500 में काम होइ जी तुम्हार? 500 तुम दे दो, 4500 और कोई से नहीं मांग लिया जाए। अब काम चलावे के भैया तो कोई दूसरे से नहीं मांगब जाए के, तुम हमका यत्ते लाओ, हमका लाओ भैया, लाओ 500 दे दो। अरे रुको, लेकिन यार तुम वापस कब करिहो, यू बताओ। भैया तीसरे दिन वापस कइ देबे का, तुम्हार पैसा मार थोड़ो लेबे, हमका जरूरत है तौन मांगे आए हैं, लाओ लाओ। तुमका नहीं देहो यार, तीसरे दिन ना यार, देखो दोस्ती वोस्ती खराब हो जाए, लड़ाई हो जाए खाली मुली। लड़ाई का तो हो जी, तुम है हमारे यहाँ का ख्याल दोस्त हो यार, और तुमसे दोस्ती खतम हो जी तो फिर मजा कैसे? तुमका है परसों दइ देबे पैसा, ठीक? पक्का दइ देहो? हाँ, दइ देबे, जा रहे हैं भैया। फिर जरूरत के पैसा है, तुमका हम दिया है, सोच लो, दइ देहो ना, फिर होई बुरा यार, फिर देखो। दइ देबे यार, हमका काम ना पड़े अर्जेंट, तो हम मांगे बे नहीं। चलो, ठीक है। काम पड़ गया यार। चलो ठीक है, काम निपटा लो अपन, और का फिर। और तुमसे नहीं मांगब तो यार मांगब किसे? हमार तुम्हार पक्का व्यवहार होई। हाँ, ठीक है। ठीक भैया, चल रहे हैं। हाँ बाबू, कहेन कल पार्क में यहाँ टहल रहे रहन, मजा आवा रहा है। अरे तुमका पूरा लखनऊ घुमा देहन, और हम यहाँ कह रहे हैं कि कल चलो, कल पिक्चर तुमका लखनऊ में दिखा दे। पैसा बहुत है आज, जो है पैसा बहुत है, तुमका जो लखनऊ में पिक्चर दिखा दे और डिनर करा दे, खाना खवा दे। और का, कल आओ, कल मिलो 3 बजे। ठीक, ठीक, हाँ। आओ, आओ, अमन भैया, बैठो। और का बताए भैया, तुम्हार रुपया हम तुरंतै 500 दे दीत, लेकिन इतनी बड़ी हमरे ऊपर मुसीबत आइ गई भैया, तो वही मुसीबत से आज तक झेली थे ना, अभी तक उठे नहीं पाए। का मुसीबत आइ गई भैया? इतना भैया हम बीमार होइ गए, एको दाएं खेरसल्ला पूछे तुम नहीं आए हो, और ठौरा हमार बकरी मरि गई, इतना नुकसान होइ गया ना, तो हम तुम्हार रुपया तुरंत दे दीत, मांगे के नहीं पड़त तुमका। सारा तुम्हार नुकसान जौन रहे, उ सब हमरे खातिर होइगा है ने? तुम्हरे खातिर यार का होइगा? तुम्हरे बिरयानी खाए खातिर पैसा है, टुंडे कबाबी खाए खातिर पैसा है, गर्लफ्रेंड का पिक्चर दिखावे के पैसा है, पार्क में घूमे के पैसा है, लेकिन हमरे 500 रुपया दे के पैसा नहीं है तुम्हरे पास आए। अरे भैया, तुमका यार पैसा दे के हम का बहुत गुनाह कर देहन का, यू बताओ, आए? दे दो यार 500 रुपया, 500 है, कोई 10-12 लाख रुपया नहीं है। यही से यार अमन बात नहीं है, देखो, 500 रुपया तुम्हार ले रहन, तो तुम इतना हमका बेइज्जती करी हो। तुम्हार 500 रुपया लेहन दे देबे कि गाँव छोड़ के हम कहूँ भाग ही जीबे। गाँव छोड़ के? अरे, 500 रुपया दिया तौन तो तुम देखत हो तो मुँह फेर लेत हो। अगर कहूँ 5000 दे दिया होते तो तुम गाँव छोड़ के भागे न गए होते हो। मैं भाग का जी, तुम्हार 500 रुपया का हो गया, तो उससे ज्यादा तुमका बेइज्जती कइ दिया। हुआँ चौराहे पे यहाँ बुला ले हो जी, हियाँ आओ, बताओ, दोस्तन साथ खड़े रहन और तुम जगह जगह बतावत फिरत हो कि अजीज पैसा लिहिन ना, अभियो नहीं दिन, अजीज पैसा लिहिन ना, अभियो नहीं दिन। तो 500 रुपया तुम्हार का होइ गए हैं यार? बतइबे, बिल्कुल बतइबे यार, 500 रुपया दिया है, कोई 1-2 रुपया थोड़ो है, 500 रुपया है, बतइबे, बिल्कुल बतइबे। या हमारे या तो पैसा दे दो या तो बातें सुनो। नहीं तो तुम्हार यह 500 रुपयन खातिर सारा काम अटका है, हाँ? काहे नहीं यार अटका है? 500 रुपया में तुम्हारा सारा काम होइ जाए। बताओ, 500 रुपया तुमसे का ले लेन, हम खुदे गुनाह कइ देन, इतनी हमरे तकलीफ ना आवत, तो हम तुमका रुपया वह तीसरे दिन ना दे दी, तो बतौते हो हमका। अरे बताओ, दोस्ती में दरार डार दे हो यार तुम 500 रुपया खातिर। जाए दो दोस्ती में, लाओ हमका पैसा लाओ, 500 रुपया लाओ। अभी नहीं है, जब होइए तब दे दिया भाई। उधार साला पैसा का दे दो, लेकिन हम बहुत परेशान कर लेते हैं। उधार साला कोई पैसा नहीं दे वाला थे, चाहे जौन कुछ कर ले, लेकिन उधार पैसा ना दे कोई कहीं। खुद साला पैसा दे तो अपने पैसा साला भीख से ना मांगो, गुनाह करेन यार पैसा दे के, हम का बताई बहुत। का है भैया, काहे बरबराए रहे हो? अरे यार, ये अजीजवा के यहाँ 500 रुपया दे दिया रहा है 6 महीना पहले, बहुत गुनाह करेन हम दे के यार, ये 500 रुपया। पैसा तुम ओका दइन देहो, अतना मक्कार आदमी है, जीसे लेत है पैसा कमो दिहिस है कोई वापस? अरे द्या है कैसे ना, हमार पैसा हम लई जरूर लिया पैसा अपन उधार। एक बार बात कही, बुरा तो ना मानिहो? नहीं भैया, कहो यार, बुरा माने वाली कौन बात है एमा? कुत्ता पाल ल्यो, बिल्ली पाल लेव, गदहा पाल लेव, घोड़ा पाल लेव, हाथी पाल लेव, डायनासोर पाल लेव, लेकिन यू वहम ना पालेव भइया कि तुम्हरा ऊ पैसा उधार केरा वापस कर दी। हम साफ बात कही थी भइया। यार, यू ना बताओ यार सलाउद्दीन भइया। तुम्हरे पैसा गे, मर गे। अच्छा, यू बताओ। हाँ। 500 रुपया ओके जेब में नहीं है? है यार, अबही हम आई तरह अब तुम बताओ, 6 महीना होइ गए तुमका पैसा देहे। हाँ, 6 महीना होइ गए यार। ठीक? बिल्कुल। वो रोज लखनऊ जाते हैं, हर तीसरे दिन पिक्चर देखे जाते हैं सिनेमा हॉल में। गर्लफ्रेंड घुमावे। नहीं, तो तुम बताओ, बिना पैसा केरे उ जाए रहा का, यू बताओ। हाँ यार, पैसा है नहीं, तब तो जात है साला। तो तुम्हरी उ 50 बातें सुनी, उल्टा तुमका 20 बातें पकड़ाई। पकड़ाए गवा है। बताओ, तुम्हरे पैसा तुम भीख तना मांग रहे हो उससे, और उके शर्म नहीं आ रही है, तो तुमका लगत है पैसा दी तुमका? यार, अब दी कि नहीं दी? सुनाओ, एक पैसा नहीं दी, कान पकड़ो और कसम खाओ कि आज के बाद कोई दोस्त 500, 50, 5 रुपया भइया ना देहो। और सुनो, और जीका देव कि अत्ती औकात दे पाओ कि 5 रुपया, 10 रुपया, कि जीका तुम भूल पाओ, तुमका तकलीफ ना हो, दर्द ना हो। सही कहो भइया। उके अलावा एक पैसा नाक रगड़ दे तुम्हरे जूतन पा, लेकिन ओका रुपया न देहो। कसम खाए के अबहिन दे देबे, हमरी अम्मा मर गई, चाहे जो कुछ हो गए, रुपया न देहो। ठीक है, आज भइया कान पकड़ कसम नहीं, यह तना जिल्लत झेली हो।